पतरकी भौजी, मोटकी भौजी, चाची, बहिनी, काकी, दीदी, आवा, आवा, जल्दी आवा। तोरे गाँव में ही आवा, जल्दी आवा, रस्ते के माल सस्ते में। अरे पतरकी भौजी, आवा, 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 तोहे जैकेट देखा, जल्दी आवा, जल्दी आवा। एक नंबर माल हो, आवा, जल्दी आवा। अरे लइका है दिल्ली बम्बई के बा, आवा, आवा। हाँ, जल्दी आवा, आवा, जल्दी आवा। अरे भैया, तू अच्छा करा लेके चला आया। हम बजारे अपने फलाने से रोज कहत रह जाए बिदा, लेकिन उ नदी गाड़ा लिया जाते ना, ओकरे भाड़ा भर के पैसा ना जुटता। अरे तू का करबू ठंडी में जाए के? गोबर फेंके आए रहे, जना कहा अच्छा भाई देख ले, तू रस्तों में भेटाऊ गया। हाँ, कहाँ पोछी करे, हम पोछ अरे नहीं, तोहार दिमाग सही बन ना। अरे पोछा मत डाल मारा। ई बतावा, तोहे लड़की के का दिखाई? का को ठंडी वाला कपड़ा ले है, गर्मी वाला? स्वेटर हर एक चीज बाटे। अरे भैया, ठंडी वाला हो, गर्मी वाला? पगला रहो का? ठंडी में चले तो ठंडी वाला लेके चलम ने। अच्छा, अंदर बाहर वाला कुल ले है या? कुल, कुल, कुल। कुल एकदम पैक हो। ई बतावा, अंदर दिखाई, बाहर वाला दिखाई? मतलब जैसे लड़का के मतलब कहाँ पहले? इनर देखावा लड़कन के अंदर वाला। हाँ, वही, हाँ। कहा, तू तो गलत समझत हो। तू का, अच्छा, तुहैं दिखावत है। अरे, जैकेट के देख ले तुम पहले। नाही, जैकेट उतना रुपया ना बा भैया, हमार फलाने कमे कमात हन, त कमे पहिनाइब लड़कन के ना। ई तो कै नंबर लागत है? मतलब कि लड़को तार कै साल खाओ? सॉरी, सॉरी, कै साल लड़को है तोहार? ज्यादा देखा तोहार जुबनिया लड़खड़ात बाटे। मतलब कै साल खाओ भाई साहब? तू काहे गलत समझत तू भैया? का कहबे करी, तो मेहरारू होरारू हैं कि ना तोहरे? मेहरारू? हम लड़कवा एक हमरे घरे हो और एक के वैसे बाटे, ठीक ने? वैसे तो बज्जर छिनरा लौकत है नदी गाड़े। देखा दिमाग, अब ये बात अच्छा भैया, देखावा हम, हाँ, हाँ, तू छिनरा रहा चाहे कुछ भी करा, हमसे का मतलब है? बतावा। हे ही भोपा हो का भैया? भोपा ना हो। हाँ। ई हो, मतलब बोलत है? हाँ, बोलत है। अच्छा। ई बतावा, लड़कवा तोहार गोर हो करिया? तो है गोर करिया से का ना, मन नदी गाड़ू मतलब बाटे, देवे से मतलब, हम रंग पसंद कइले कुल अच्छा लागे हमरे बेटवा पे। ऐसे ही रही ना, मतलब तोहार लड़कवा, मतलब वही हिसाब से हम कलर निकालब ना, कलर। हमार बेटा को तनी बा पक्के पानी में, न ज्यादा गोरे बा, न ज्यादा करिए बाटे। अच्छा, मतलब सावर सरवा ना? हाँ। मतलब सावर हो ना, हाँ। अब भाई, हमरे फलाने ना सरवा उरवा कहेन, अच्छा से देखावा। और भैया देखा, थोक के रेट लगाए देबा सस्ते में तो दुई तीन ठे ले लेबे ना। और खिचड़ी आई बाटे, सोचत हई ना, अपने ननदी एक लड़कवन के बिदा ले लेई, हाँ? ई देखा, ई बड़ा नगद देखाया हो। ई देखा, नंबर 1 के हो। हमरो तारे के लेहे बाटा भैया। तोरे तारे क हो, लेकिन मतलब जैकेट हो, ऐसन बात ना हो। अच्छा। ई देखा। हाँ, ई हो ठीक पूरा तो बा। कितने खाओ? ई ज्यादा महंगा ना हो। कई रुपये लेबा तब? 250 रुपये खाओ। कहाँ भैया, मेहरारू पाई के लूटत बाटा, अब इहे देख ला, इहे हम फुटपाथ पर से लाए थे 100-100 रुपये, 50-50 रुपये के। तोहरे बस के ना हो, ठीक ना? अच्छा भैया, देखाई देता नी। इतना समझे तू, इतना जोनो की आवत है ठंडी में। वैसे बाजारे जाबे तो बहुत महंग मिली, 100 रुपये भाड़ा होइ जाई और 100 रुपये तो मान ला जिभियो थे इतने बड़ी भा बाटे 5 हाथ के। लड़का हुड्डी है भाई साहब। हुड्डी है? मतलब हुड्डी लड़का के, मतलब टोपी वाला। हाँ, टोपी वैसे हम बीने है भैया। क्या बताओ, कर दे। कै रुपया लेबा? बताओ, है नहीं, मतलब 1.5 साल के हो। हाँ, दे दे, ई भेजे खाओ ननद के लड़का के ना, खिचड़ी आइक बा, दुइये दिन खिचड़ी बाटे। हाँ? तो ठीक बा हो। अपने दीदी के बोला दियो, नहु देख ले तनी। हाँ, हाँ, बोला ले। हे दीदी। हाँ, बोला ले, तभी दिखाई दी, तो का 10 बार निकलबा। दीदी हो, तुहू आवा तनी, लाई लही आगे, काऊ जाबू बाजारे। हाँ, हाँ, बाबा। हे भैया, और काऊ काऊ लेहे बाटा? मेहरारून वाला सामान ना बेचता? मेहरारू वाला सामान बेचत रहे, पता का होइ गया? हाँ। मेहरारू में बड़ी किचाहन करथिन ना। काहे भैया, सब मेहरारू एक जैसा थोड़न बा। एक चाट नहीं है, गंगम दूध। आवा दीदी, आवा, आवा, बढ़े आवा जल्दी जल्दी। का कौन है छोटका? ये दीदी, बताई ना, ऐसन एके बहकावन अद्दी गोहड़े के ना, थोक थोक में कुल सस्ते में ले ले। तीन ठे घपा घप चुराई ले। का नैहरे के एकदम बजर चोटी नहीं हो का? जब रातों रात जहाँ जात हो तू बेइज्जती। हम ही झगड़ा करे लागत ए, झगड़ा मत करा भाई, बजरिया वाला निहार जिन करू, देखा चोराए रहू तो पटक के दुनू मिला मार खाए रहे। देखा, देखा। पता न कैसे चोरी करत हिन, पकड़ाई जात हिन। झगड़ा मत करा, ले देखो बतावा। ए दो कि तनी ध्यान से हाथ लपकाऊ। वैसे बढ़िया बना, ई सोचत है ननद बिदा। और दिखावा भैया। हे भैया, तनी सस्ता देखावा और पैसा के टेंशन जिन ला। पैसा तोहे तोहरे हिसाब से मिल जाई, ना तोहे कम पड़ी ना ज्यादा। पैसा के टेंशन हम ना थई, हम ही कहत रहे ना। हाँ। नहीं, नंबर दिवाई तू मजा आई है। का कहन हो? नंबर लेवे आए बाटा। नदी गाड़ू बताओ, मुड़वा फोड़ के जानक ना है। तबे कहीं तू लाली लिपस्टिक कम लगावा खरा, लेकिन टिक मिटिंग कर लेबू। बड़ी मस्त लागत है। ए राम रे, बेटा था फेरी वाला बना एकदम। चुप रहा, जब गांव के लड़कन लहर ला टपकावत हैं तोहे देख के, ती तो फेरी वाला हो दहिया रखना। हे भैया, का इनसे हम कम ठीक हई, हम नाना गद हई? पहली बात तो देखा, भैया मत बोला। हाँ, तब का सैया बोली ही लागे का? नहीं, यो मत बोला, बहुत ज्यादा हो जाई। हाँ। अब बात ई हो ना। हाँ। तोहरे अंदर मांस ना है। दादा, हियर क नाती कौने आँखी तै देखा था, फूट गया तोर आँख, ई लागे मोतियाबिंद होई जाए। अरे, आए झगड़ा करत कहा था मांस ना बा, हमार आदमी बेचारा है से एक जाए पकड़ा था, कहा था बहुत गदगद है तै। अरे, वही बेचारे सारे गदगद होला, हमें तो कौन लेबे देबे अरे ना। भैया, ले हम बताए, ई कितने में देबा? हाँ? कितने में देबा ई? तू जितने में कहा उतने में दे दी। हे, और एक आँखे देख ले दीदी, एक आँख और देख ला, देख ला एक आँखे। चलो ठीक बा। देखाई दे भैया, एक आँख और देखाई दे। भैया। देखा, हेलो, पहले बात सुन, लेबे को बताओ भैया, ये देखा, दूसरा टाइम पास मत करो, समझ ना? ये देखाई दे भैया, देखाई दे। देखत तब दिला, तू तो जैसे लाभ के लूटर बा तो है। बताओ, तोहार लड़के कैसे बा, गोर बा, करिया हो, हे दीदी, नीला तू लेके आओ, हला भैया, आपन है धइला ना, हम ना लेबै, जा ना, धइला। हमार बेटवा बड़ा चिक्कन बा हो। अरे, ये पतरकी का चुरावत ही रे? हाँ? का भैया, चोटिन बनाए दिया हमें, हम तो चोटिन लागत है। वो गोलियाए दे है दीदी। हमें लगता है, दुखत बाटू। हमें सकली से लागत है, जा। चुप रहा, ले ले बाटी, काम बनाए ले है। 50-50 देबू, तबे हम छुपाई, नहीं तो हम बताई देब। हाँ। हाँ, तो चड्ढिया तू पहिनाइ लू, गंजिया हम पहिनाइ लू। ए भैया, हम बता। अरे कुछ ना लेन भैया, हम तू हम पैसा लेके आवत है, तू तब तक के का ला, खाओ हम बेचाई ना बा। तो झूठा ही टाइम, ये देखा, ये रे, ये रे, अरे, अरे, ये देखा। अरे, अरे। अरे, हे भैया, हम कुछ ना लेन, देखा तो काहे ने? पैसा दे, पैसा नहीं, तो जाए ना, तो ये बता ले, वो बैठा ली, चलो भाई। अब तो बैठा ली, चल, समझ लू, तोरे घरे, बैठा ली, चल बा, तोरे घरे खाई ना। तोरे इतना बड़ा हिम्मत, हमें बैठा ली, चल बा तू। चला, हम तोरे पीछे, पीछे, चला, चला। हाँ, चला। अरे, तू कहाँ जाबू, हम आवत है पीछे, पीछे। ए भैया, पैसा हमार देवा। अरे, ई का ना दिया, छोड़ता कहाँ निकाल तो? अरे, पैसा देवा तब जाए दे, सुन ना। ये तू तब जाए दे। अच्छा, तू हमें दे। चल बैठा। चला तू हमें दे। अरे भैया, हथवा छोड़ा हमार, कौन तो चली गई कूद के, हमार का हथवा पकड़े है? अरे, का बताई, तो कूद के भाग गई, तो का हम खुदे पैसा ले लेते हैं। छोड़ हाँ, जा ही ले, हमार छोड़ा, हाथ जाने ना हटा। नहीं, हम ना छोड़ा, पहले पैसा दो हमार। पैसा दो, पहले जैसे पैसा दे, तबे छोड़ब। छोड़बे ना, तू ऐसे ना मनबे लागत बा हमें। नहीं ना माने, पैसा पहले दे हमार। ये अरे, एक गाँव वाले सुनत है, ओ, गाँव वाले सुनत है। जा, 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 ये देखा। नहीं, जा, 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 जा। ना बिगाड़ू नहीं तो हमसे पैसा ले। बड़ी लागर मेरा रही रे, तो चिल्लाए लाग। तो सरवा अब्बा गाँव वाले बुलाए पिटवाए देती हैं। चला, बहुत बेचा भैया इसे भाई। ये राम रे राम। पतरकी बड़ी हरामखोर बाटे। बताओ, उनकर नद्दी गाड़ू केतना बड़ा हिम्मत, हमार हाथ पकड़ लेहन, पतरकी अपना लई देख भाग, फंसाई के हम्मे चली गए। अब्बे चलते उनके ने पतरको को बताई थे बड़े। बतावा ला, जना फेरी वाला आई के काम होई गई। अब ऐसे ही अगर करत रहब ना, हमरे आदमी के बहुत बचत होई और बहुत तरक्की करिहैं। महल तो जरूर ही एक साल में तनवाई देबै। ऐसे फेरी वाला, चूड़ी वाला आई।